लड़कियन भाई, समय होइ गया, अबे लौट के आए नहीं, पता नहीं का कोचिंग पढ़े गए, अबे तक लौटे नहीं। पिताजी प्रणाम। खुश रहा बेटा। और? आते ही हम पहुँच गए, आई गए। आ गया? हाँ। तो भालू, तो आज छोटकन भैया कहाँ गए दोनों? छोटकन भैया आवत आ, रस्तवे में होइहैं, पहुँचे वाला होइहैं। अरे देखा तो लड़ाई, लड़ाई देखा है। प्रणाम। खुश रहा। बाबूजी प्रणाम। खुश रहा बेटा। हम साइंस ली नहीं ना, कुछ दिन बाद देखे हम डॉक्टर के पोस्ट पे आई है। बहुत अच्छी बात है, ये उम्मीद तोसे है। हाँ। अब मदन तू, तोहार का हाल है? अरे बाबू, ये देखा था पूरा हम एमसीक्यू में ना आए ही, देखा था पूरा कॉपी भट्टा वट्टा ही। सही बात आटे। एमा देखा का गलत सही लिखा थे ने। गलत सही ना, वो सही पढ़ता है भाई। पहले सुधार लगा पहले ले। सुधर गया। एक काम करा, ठीक है? अब तू सबे ऐसे आ देखा तो तोरे अम्मी ना रही, हम ही रह गया है, क्यों वहाँ रही ना? हाँ बाबू। रोटी पानी की बड़ी दिक्कत हो, समय से खाना पीना मिल ना पावा। हाँ बाबू। है ना? और कहता जो ना, इनके दुल्हनिया के जाए लिया आई था। हाँ बाबू, बहुत सही उपाय है। भौजी आज जी है। हाँ, कम से कम तो समय से खाना पीना दे दी है, ले आई जो है, कपड़ा लत्ता तो धो दियो करी है, समय से खाना दे दिए, कोचिंग पढ़ाई चला जाबे, कोनो चीज दिक्कत ना होए ना। तब पढ़ाई में मन लागे। हाँ, ठीक है। ठीक है बाबू। जा। जाई हम लिया आई। जा बाबू। और तू सबे ऐसे का मन चित लगा के पढ़े आ। ठीक है बाबू। हैं? और इनका तो इलाज चलता है। हाँ, हाँ, वो पता है। ठीक है, इलाज चलता है इनका, लखनऊ से इलाज चलता है, इलाहाबाद तो कराए ढेर दिन, कोनो कामयाबी ना मिले, लखनऊ से इलाज चलता है, इनका दवाई ववाई चलती है, तो ध्यान का समय समय खाना वाना मिल जाए चाहिए। हाँ, नहीं, काहे हमका पीजीआई में जाए के परत ना लखनऊ। हाँ, ठीक है, हम जाते हैं दुल्हनिया के लिए आई जावे, और तू सबे जा, जाओ, फुलवारी उलवारी देख ले, जाओ, सींच ऊंच दिया, ठीक है? ठीक है बाबू। फुलवारी में पानी लगाए रहे कल। लगा रहे, फिर देख ले, ओकरा नहीं, माली उली सारे आज तोड़ ले जाइए। अब वहीं अब चलते कहीं पढ़ाई करे, कोचिंग से आई, थोड़ा पढ़ ले। अबे पढ़ के आया, चला जाए ना। हाँ, चला जा, पढ़े के बाद। फिर पढ़ ले, अबे दूसरी टर्म में पढ़ ले, हाँ। ठीक है, जा तू। जब हम तीनों लड़कियन के अपने देखी तो एकदम चेहरा खुश होइ जात बा, देख जीरा एकदम गदगद होइ जात है। चल तही दुल्हनिया का आना है, अगर विदा कर दी हो तो अच्छी बात है, ना है तो देखा जाए जैसे बीतत रहा वैसे बीते। चलते ही वाह, समधी हमरे बैठा देखात है, उन्हीं के लगे चलते ही देखा, राम ज्वारी होत, कह दे बहुत साफा समस्या बताओ, बहुत मजबूरी है, विदा कर देते हैं दुल्हनिया का, विदा करबे के ही चलते ही देख। जय राम जी की। जय राम, जय राम, जय राम। और सब समधी ठीक है? हाँ, हाँ, मजे में? ठीक है। हाँ, मजे में है। अच्छा। हाँ, हमका कौनो दिक्कत नहीं ना। कौनो दिक्कत नहीं है? नहीं। मगर हमका दिक्कत पड़ गया जब से हमरे मलकिन खत्म हो गई। हाँ। तो अपने हाथे जान ला कौनो तरह तीन तीन गदेला है, बनवा खिया के पड़ता है। आ रहे दुल्हनिया का आना है। तो कौनो बात नहीं ना, हम क्या रही? ठीक है? तू, हाँ, ठीक है, तू लिया जा। हाँ। घर दुआर तू होए, और जौन है तो खाए पिए अपन आराम से रहे, खियावे सबका। हाँ, कौनो दिक्कत होए ना, तो बताए, हम बेटौनू भेज देब लिया, ठीक है? ठीक है। पीछे खाली यूं घूम टहर जाओ करी है, हाँ। वहू रही है, कहीं ठीक तो है। हमरो परेशानी कुछ दूर हो जाए। ठीक है। हाँ, दुई बेटवा कह चुका है ना, अब मान ले सब कुछ गौना वौना ले जा चुका है, अब ठीक है, और छोटको जो गौन ले आते अपना, चाहे 15-20 दिन रोके रहे हैं। ठीक है, घर दुआर तो वही आटे, अपन आवे जाए, यूं देखे, हूँ देखे, ठीक है, कौनो बात नहीं ना। तो बुला देता तो उठे, थोड़े दिन हम निकल जाए तो भाई, संझा हो जाए, रात हो जाए, रुको, लड़का लगा तो ही है। ठीक है, हम बुलाए देते हैं। हाँ, बुला दे, ले आई जाए। आओ बिटिया, यहाँ। का बाबू? तो है घर दुआर तोहार वही होए, प्राणी वही होई है, और जा उनका दिक्कत यह है, और तो न जा निमाह दे, फिर आवत जात रहबे करबो। ठीक है बाबू। अच्छा। तो चली समधी? हाँ, चला लिया जा। चला जाए। अच्छा। जय राम जी के। जय राम। आशीर्वाद दे, ये चला खुशी खुशी ठीक पहुँचे। है। नमस्ते जा। बाबू, जात ही। जा। झाड़ू दुल्हन। हाँ बाबू। बहुत जोर समस्या बाटे। जब से मलकिन खत्म हो गया, रोटी पानी दे में बड़ी दिक्कत हो जाए। यही बिना तोका लिया चलता ही, नहीं 4-6 महीना और छोड़ दे तोका हम। हाँ, बतिया त सही कहा था। हाँ। का करा, दिक्कत है ये है। हाँ, बड़ी समस्या बा दुल्हन। चला, तुहिन रहबू तो कम से कम टाइम पे खाना पीना दे देबू उनका ना। चला दुल्हन, थोड़े दूर अबे चलाई, क्या जानती है, दिन थोड़े देखात है। अब पहुँच चलो है, एक तो बड़के बेटौना के दवाई उवाई करावत है, बड़ी समस्या बन गया है। कुछ बतावा नहीं, पता नहीं का हो जाता है। इलाहाबाद दिखाओ, दिखाओ तो परेशान हो जाए। तो काम ना करती है दवाइया का? अब करत है, चला तुहिन पूछू पछरू, पता नहीं का हो गया, हमसे कुछ बताबो नहीं करते हैं। चला ठीक है। चला। द्वारा पता चलता है। हाँ। ये है भरत चौक, घंटाघर, हाँ। प्रतापगढ़। इसके आगे आओगे श्री राम चौराहा पड़ेगा, ठीक है? हाँ, हाँ, और? इसके आगे आओगे मीरा भवन पड़ेगा। और? एक मैप बनाओ, क्या मतलब नक्शा। हाँ, हाँ। ठीक है? जना आवे जाए में सही रहे। दिक्कत ना होए। और हुआँ स्कूल में जमा करेगा। यहाँ सीधा जाबा फिर मोहनगंज पड़े। मोहनगंज से बगल लालगंज रास्ता पड़े जाबा ना, कहाँ पहुँचबा? हुआँ घुइसननाथ। घुइसननाथ। घुइसननाथ में मंदिर बा। हुआँ दर्शन करे के है? दर्शन ना करके अब दर्शावे के है। अच्छा। ठीक है, ओकरे बाद बगल से रास्ता पकड़ के जाबा कहाँ? अरे बगल से मंगापुर जा, चाहे रउआ लालगंज जा। ना, रउआ लालगंज के पहिले, ना, रउआ लालगंज पहुँच गया, ओकरे आगे जाबा कि बाबू इंटर कॉलेज है। हाँ, हाँ, बाबू इंटर कॉलेज है, जानते ही, एकदम वहाँ का रहनुमा सेंटर। सेंटर का है ना? हाँ। ये खातिर उहो देखावे के पड़े। अच्छा। ओमा पढ़ाई क्या है? गदेला का, मतलब देखावे के बा गदेला पढ़ाता। ठीक है? और फिर? ओकरे बाद वहाँ से यू टर्न मारा, ठीक है? यू टर्न मार के तो रानी पुरवा आई है। रानी पुरवा चला गया। हाँ। हुआँ मतलब देखावे क्या है, घर एक ठी बनाए के, हुआँ मतलब आदमी रहत है। हाँ, घर बना के, मतलब भैंस, मंदिर वगैरह। मंदिर उंदिर सब बनाए के, बगल एक गड़हिया है, जेमा मछली जियाई है। और जौन गड़हिया में जनवा पलट के रहा, ना निकलत रहा। पलट के रहा, ओमा से मछली पकड़ के लावे क्या है, आदमी के दर्शावे कैसे पकड़ के लावत है और पकड़ावत है, बेचत है। ए भैया यार। अरे, ई सब बंद कर, बंद। बाबू, ई कौन पढ़ाई पढ़ाता है? का बाबू? अरे ये मछली, कढ़ाई, ये सब का पढ़ाता है तो सबे? एनसी मिला नहीं, हमका से पढ़ावत है। असल में एट्टू आए रहा नी कलम। देख पहले, छोड़ा ही सब। ऐसा है, अब पढ़ चुका है, किताब कॉपी बंद करा तो सबे। अब देखा, ले जाए दे दुल्हनिया का। जा आराम से कल जा घरे में, जहाँ दाल, चाउर, आटा, नून, पिसान धरे हा, सबे का दिखावा। अब बनाए, खाया पिया और कल से स्कूल जात जाए, ठीक है? ठीक है बाबू। जा, लिया जा। बाबू, हमका लागत है ना, मेहररुआ हमार बदल गया है। अरे, बदल गया है, का हाल लिया जा, देखा है वो घरा में। कोनो निशान लगा रहा है का? बदल गया है। चल भाई, चल। हम छोट के रहे, तब शादी कर दे रहे, चला, समझ में ना आया। आओ, चला भौजी। चला, चला भौजी। और हम जाते ही जोटे, देख ले जोटे, गाँव में का समाचार है, ठीक है? खाना वाना सब केहू खाइन लेहे यहाँ। चली बिस्तरा लगाए दी, उन्हों के बुलाए दी, चली सोई जाए दुइनो जने। बस लग गो बिस्तरा, जाई उनका बुलाए दी, आई दुइनो जने सोई। चला बिस्तरो लगाए दी, नहीं लेट जा। खाना पीना खाइन लेहे यहाँ। हाँ, खाना खा लेने, ढेकार आवत क्या। चला सोवा फिर। चल, बिस्तर लगा दी। हाँ, बिस्तर लगा दी नहीं। चला, चला। चला। और हम चला तनी। कहाँ, कहाँ, कहाँ? अरे, यही तो हम और लेटबे। कहाँ तू यहाँ लेटबू? तोहरे लगत लेटब और कहाँ जाब लेटे? हियाँ ना लेटबू उटबू तू। तो कहाँ जाई लेटे, बतावा? जा तू अंदर लेटा। जानत ना है हमार इलाज चलत बाटे। का करे फिर हमसे शादी ये करे हा तू? अरे, 6 महीना इंतजार करा। हम यहीं लेटब। ना, 6 महीना हमार इलाज चलत बाटे लखनऊ पीजीआई से। हम कुछ ना जाइत, हम यहीं लेटब, ठीक है ना? हियाँ ना लेटबू उटबू, जा अंदर लेटा तू। हम यहीं लेटब। पागल हो गया का तू? हम का करी, हम का तोरे साथ लेटब, बतावा? तार बाप माई ये पटक भेजे यहाँ तोका सिखाई के? मेहरारू अपने मन से अधुन के लगत लेटत ही। अबे हमार 6 महीने इलाज चलता है, परेशान ना कर हमका, जा घर में लेटा तू। आज तो छोड़ देते, कल से तोरे लगे लेटब, बताई देत ही। लाख समझाता मैं तुझको काजल किरण, अपनी हरकत से तू बाज आती नहीं। जब पढ़ता रहूं मैं ना परेशान करो, ये आदत तेरी मुझको भाती नहीं। शादी मुझसे किया या किताबों से तू, बात मेरी समझ में आती नहीं। जब से लाए हो मुझको बना के दुल्हन, मैं तड़पती रही प्यार पाती नहीं। अरे हरामजादी, तोका समझ में ना होता, हमारा इलाज चलत बाटे, परेशान करती है। तो का करी हम, तो इलाज चलत, हमारे सहेली के सब शादी बियाह हो गइल, उनका लड़का बच्चा हो गए। ठीक बा, तोहरो लड़के बच्चा हो जिए, 6 महीना इंतजार कइला। 6 महीने सब्र कर और मेरी जान, ठीक हो जाऊंगा, तुमको दिखा दूंगा मैं। तुमको चाहत है एक औलाद की, दर्जनों की भीड़ लगा दूंगा मैं। प्यास लगने पे तुम खोदते हो कुआं, बिना पानी के खेती भी किस काम की। ये जवानी दीवानी न मानी कभी, मैं तड़पती रही कसम राम की। चुप, चुप, एक्को शब्द अब न बोले। अब हम बोलब ते सुने, ठीक बा? ठीक है। परेशान न कर हमका, अब ते चल निकल यहाँ से। हमका पढ़ाई लिखाई दे, 6 महीना बाद हमार दवाई चलती है। हाँ, चाहे दवाई चला, चाहे जहन्नुम जा तू, तोसे कौनो काम होत है कुछ? बिना मतलब के हम आइ गए तोहरे हियाँ। पता होत तो हम अउबे ना करीत। पता होत हम तोका लउबे ना करीत, मुड़े टांडव कर दिया, 6 महीना इंतजार ना कर पावत। नहीं, ना कर पउबे हम इंतजार। तो कैसे हुआँ इंतजार करत रहो, यहाँ आवा? कहाँ इंतजार करत रहे? हुआँ नैहरो में। हाँ, तो हम कइ लेत रहे हुआँ। अब तोहरे लगे आई तो हम ना कर पउबे इंतजार। कौनो काम का यहाँ ना आए। पता नहीं कहाँ पगलेट मेहरारू मिलके मूड खराब कर दिया सुबेरे सुबेरे। कसो भौजी? हाँ भैया। अरे कुछ चूरा उरा है? हाँ, खाना वाना बनाए है ये ही। का बनाए है? सब्जी चावल रोटी बना बाटे। अब चली फिर। का चलो, तनी हमार मन गुनगुनात है, चला कुछ तनी गाय वाय लेवा जा, चली जाए, फिर खाना पानी दी तोका। मन गुनगुनाता है का? दारू वारू पियत का? नाही, दारू वारू ना पीत, मन गुनगुनाता है, तनिक चली गाय वाय ली। तई गावा, हम सुनी भी। चला, हुआँ बगीवा में चली जाए। चला। चला। या फुलवारी के लगे पहुँच गए, यहीं चला गाई जाए, ठीक है? चला, स्टार्ट करा फिर। स्टार्ट करी? अमवा महुआ के झूमे डरिया, अमवा महुआ के झूमे डरिया, तनी ताके देवरू हमार ओरिया। अमवा बउर गइले, महुआ कुचाई गइले, रसवा से भर गए हमार देहिया, तनी ताके देवरू हमार ओरिया। देखा भौजी, हमका गाना वाना जिन सुनावा, हमका खाना द्या बस चल के। अरे चला तो खाना दे दी। नहीं, हमका यहीं लेके आओ, हम यहीं खाबे। चला अंदरवो दे दी, खाना खाई लेहा। नहीं, हियाँ खाब, हियाँ हवा ववा लागत है, बढ़िया पेड़ ओड़ है हुआँ। अरे चला, तोसे कुछ कम काम है हमका। तोरे भैया कोनो काम के बाटे नोटे नाय। तो भैया काम के ना, ना तो हमसे का मतलब है, हम का करी? अरे छोटकऊ, तू बहुत नीक है, चलबे तोसे कुछ कहा, तोका चेक उक कइ ली तो शादी बियाह करवाई दी। नहीं, नहीं, नहीं भौजी, बड़वार भौजाई माई समान होथिन, हम घरे में ना जाब, हमका ही खाना लेके आवा। अरे तोहार शादी बियाह करवाई नहीं, हम नहीं, हम यहीं रहब, हम हुआँ ना जाब, हमका ही खाना लावा। बड़वार भौजाई माई समान होत है। चला घरम दई देब, खनवा खाई लेहा उही। नाही, हम ही खनवा खाब ना, हम वहीं बैठ जाते। अरे चला छोटकऊ। ए भौजी, हम ना जाब, प्यारी भौजी, प्यारी भौजी, हम कहूँ ना। प्यारी भौजी हो, प्यारी भौजी, तोरे बोलिया हमके लागे। प्यारी भौजी, तोरे बोलिया हमके लागे। हम तोसे मांगत ही एक मंगनवा दई द्या, सदाई कई दुहु तू हमर गवनवा कई द्या। तोहरे संगवा न होए गुजार भौजी, तोहरे बोलिया हमके लागे प्यार भौजी। सुना छोटका, उठा, पहले बात सुना। चला इम्तिहान लैली तोहरी कोठरिया में, आज तो हमहू अकेल बाटे बखरिया में। फिर हम कई देब गवनवा तोहार देवरू, तोहर बोलिया हमके लागे कटार देवरू। देखा भौजी, तू बड़के भैया के मेहरारू हऊ न, अगर हम तोहका ऐसे कुछ कहब, सुनत तो बड़वार भौजाई माई समान होथिन। देखा भौजी, भैया बड़के आवत होइहें, आवे दे, उनका मना चुना दे, तोहार प्यार मोहब्बत पूरा करिहें। अच्छा। हाँ। तू हमरे साथे ना रहब्या? नाही। बड़के भैया कहत तो ही। तोरे बड़के भैयो वैसे यहाँ, तू वैसे यहाँ, तू दुनो जहन्नुम में जा। ना मर्द हा, तू दुनो जने वैसे यहाँ। चला जा, निकला हियाँ से। काजल, केस तहार चेहरा मुरझान है, कौनो दिक्कत ही है का? हमका चाहे जौन दिक्कत हो, तोसी का मतलब है? हमार दिक्कत तू दूरी कई देबे का? अरे कजली, काहे इतना भड़कत है तू? कुछ दिन सबर कइ ले, तोका बोलत ही। काहे दिक्कत है तोका, बताओ? कौनो दिक्कत ना है ना हमका। सुना, गुस्सा उस्सा खतम करा, हम जाते हैं लखनऊ दवाई लावे, ठीक है? तो जाते ना, हमका का करे बतावत हा? या खातिर बतावत है कि मदन है और रानू है, कौनो सामान ओका जरूरत हो तो मंगाए लो, ठीक बा? हाँ, ठीक है, जा। जात है, तोरो खातिर एक पुड़िया लेके चला वहीं से। जा, चाहे लौट के आ, चाहे कहो जिन लौट के आ, तोरे रहे न रहे कौनो फायदा बा ना है। बतावा राम के मर्जी, 6-6 साल हमका आवत जात होइ गया, अब एको लड़के हमरे भयन नाय। एक जने यहाँ और नामर्द निकलिन गएन, छोटकउओ नामर्द निकल गएन। अब चली देखी एकदम छोटकई देवरऊ कोई मर्द उर्द हा कि नाही। इनके दू जने के रहे न रहे कौनो फायदा नाहीं ना। ये अमरुदवा एकदम नान नान हो जाता है, एमा पानी लगाए थी बाढ़े। खेतवा पेड़वा में लागत है टाड़ा लग गा है। इनहू सबके कुछ करे के ना, खाए बिना ते जाए हमरे घरे वाले। ये झुरान झुरान लकड़ी तोड़ दें बस। एमा पानी लगाए के बाद खुद ही नहीं बाढ़ी है अच्छे से। का हो देवर, हियाँ का करता है? कुछ ना भौजी, यही अमरूद देखत रहे, अमरूदवा देखत नान कैसे रुराई जाता है। हाँ, रुराए तो जाता है, तोसे हम बहुत उम्मीद लगाए के एक ही बात कही। बतावा। तोरे भैया तो एकदम नामर्द निकलिन गए। कैसे? उनके मर्दाना कमजोरी बाटे। अच्छा, हाँ, ओके दवाई चलती है। हाँ, दवाई चलते, ओकर तू जनते है। तो यही बिना हम तोसे बहुत उम्मीद लगाए के आए यही। छोटका वो निकल गया ना, एकदम नामर्द है। उन्हों मर्दाना कमजोरी है का? हाँ, उन्हों मर्दाना कमजोरी बाटे। अच्छा, तो फिर? उनका हम इतना मनायो नहीं, तबो ना मानेन। कैसे मनाओ हो? अरे, मनावत रहे हैं, लिया के जात रहे घरे और हम गबे ना भयन है। भौजी, हम समझे ना, तू का कहे चाहती है? शादी के बाद एक मेहरारू अपने मर्द से का चाहत हन, बतावा? अरे भौजी, वो तो शादी के बाद हाँ, तो हमका उहे चीज ना मिलता है तोरे भैया से। ना मिलता है? नहीं। दवाइया तो उनके चलत है तब वो। तो उतना दिन हम ना इंतजार कर पाऊ, इतना 6-6 साल हमका आवत जात हो गया, हमरे एको लड़के भयन होइन ना है। हाँ, वो तो बात सही है भौजी, एकदम वैसे बनी है अभी तक। हाँ, यही बिना हम तोरे लगे आई, बहुत उम्मीद लगाए के आई यही। अमरूद खाबो? नहीं, अमरूद अमरूद ना खाबे। पक गा है, का तोड़ ले यक्खे। और बताओ तो अपन भौजी। चला फिर घरे में चली जाए। का करे? हम तोरे साथे रहे चाही थी, हमरे साथे रहब्या? भैया? हम उनके साथे न रह पाऊबे, उनका अबे इलाज उलाज चलता है। मान ला अगर जानन तो? जानन तो देखा जाए। चली? चला। सही सही चली? हाँ। भूल गए उनका? हाँ, भुलान उलान ना ही, चला तू हमरे साथे। मान ला अगर जान जइहें तो यही घर में ड्रामा करिहें। कुछ ना होई ड्रामा और रामा। चली जाओ फिर। हाँ, चला। आवा। तोहरे नाम से चलेला अब हमार ससिया, जिन बहिया छोड़इहा बलम रसिया। बानी प्यार के नशा में तोहरा चूर सजनी, हो बड़ा चूर सजनी, नाही हो कबो नजरिया से दूर सजनी। चला ठीक है देवरू, अब रोज आया, ठीक है, जब तक के तोरे भैया ना आई जाएंगे। अच्छा। हाँ, वो तो दवाई लेवे गई ना, हाँ। उनका 2-3 दिन तो जल लागिन जाए आवे में। हाँ, उन तो कहाँ लखनऊ, तो उनका 2-3 दिन लागिन जाए। हाँ, तो रोज आया करा, ठीक है? ठीक है। अच्छा, कहती भौजी हो? हाँ? हमका कितना देर बुलाओ हो? बिहान आउबे त बतउबे, ठीक है? तो मैं कुछ न होए? नहीं भाई, कुछ न होए। हाँ। लेकिन ध्यान दे रे, रानू जान ना पावे छोटकऊ हमरे। कौनो दिक्कत ना, ठीक है, अब हम जाई? हाँ, जा। भौजी। हाँ छोटकऊ। जात ही हरदोई, बाबू के पैसा बकाया है, जात ही उसीली में। और भैया जब अइहैं तो बताए दू कि कहाँ हरदोई, और तोहरे बरे लइके आओ साड़ी और मिठाई 1 किलो। ठीक है, बताई देबे। भैया ये बताए दू, हाँ, जब पूछिए तो। हाँ, जा। तू दुनो जने कौनो काम के बाट्या नाही, वैसे तोरे बड़कऊ भैया हुआ, वैसे तुहू बाट्या। भौजी, हम आई गए। आ गया छोटकऊ? हाँ। कहाँ थे भौजी हो? हम देखे उन चला गए। हाँ, वो तो गए। तो हम कहे अब चली, हम कुछ जुगाड़ लगाई, चला गए हम तो। भले करा चला आया। अच्छा भौजी। हाँ? आज कुछ होए? हाँ, काहे ना होए? का का होए? अब जौन करबा सब होए, और का होए? अच्छा, सब कुछ होए? हाँ। केहू आहे तो नहीं? नाही, केहू ना बाटे। बड़का भैया तोरे गहाँ दवाई ले आवे, छोटकउआ चले गए, उन्हों हरदोई गए। उन्हों चला गए? हाँ। सही बात है? सही बात बतावत ही। चला ठीक है, तो फिर अब और बतावा। हरदोई जाए के तोहार बहाना रहन है, आज हम मदना का ताड़ब हम। ई बड़वार भौजाई के माई समान समझे के चाही, लेकिन ई हत्यारा होई गया है। आज हम इनका पहुँचब, देखब कौन रंगररिया मनावत है ये। तो भौजी हो, अब चली? चला। कमरा में चली जाए ना? हाँ, चला। आवा। कस बे मदना, ई सब का होता है? तू कैसे यहाँ आ गया? बड़वार भौजाई है तो है, माई समान लागे, तू सारे रंगरलिया मनावत हा? का रंगरलिया मनावत ही? बड़का भैया आइ गया ना, खून के बहा दिए तोका सबे का। आ तू? का छोटकऊ? भेबुर दाल गलाऊ, नाही गली तो हमर गलाइ दू। तू तो हरदोई के रहा, कहाँ से आ गया, कैसे? ई सब हमार बहाना रहन है। तो आज दोनों जने के नैन मटक्का हम देखत रहे। सारी बात भैया के बताओ, बाबत होइए। चला ठीक है, भैया के बताइ दे, उखाड़ लेंगे जोन उखाड़ के। ए भौजी, का करी? मार के भगावा इनका हियाँ से, चाहो तो इन्हें मारी जाए, इनका बताइए। ये बे। हत्यारा तो हत्यारा रहा। ये जाए। रुक, रुक, रुक। एक काम कर, भाग तरिए से। जा, जो बताइए अपने भैया। ए भौजी, धक्का मार दिया, छाती के बाती हिल गई। आओ तनिक इलाज करा तो। आओ भौजी, या हथुआ धक्का दे दिए हमरे। हाँ, लाओ बांध दी। ला बांध है कहीं तो। छोड़बे, हम बांध देत ही, लपेटत चला जाता है। कै लपेट देई हमें? एक है मुल्ला, यही गांठ दे दे। भौजी हो, मान ला अगर भैया आई जइहैं त का कहबू? अरे कहि देब कि छोटकऊ हमका छेड़त ओड़त रहे ने, हाँ। एम तोरे चोट लाग गए, बार और बिखरा उखरा ली तनिक ताकि सही आवे। बहुत दिमाग है तोरे भौजी। दिमागदार है ये यही का। नैहर में कै लौंडा पटाए रहू? एको ना पटाए रहे, ऐसा बात ना है। अच्छा, हियाँ आके लेकिन हमका फंसाए लो। हाँ, फंसाए ली। अच्छा, भैया का आवे दे, भैया दवाई लेके आवत होंगे तो। हाँ, लेके आवत हैं, लेकिन कुछ केहू के पता ना चले पावे। ना पता चले, टेंशन काहे लेता? ले का पकड़ा, दवाई ले चले, अरे, घर में आई रखा गया? खाई। हाँ। का बा, इनका क्या जो जिया बैठा? अरे, पूछा ना भैया, पूछा ना तू। ए, नहीं तो छोटकऊ भैया जौन हा। देखा? हमरे साथे जबरदस्ती करत रहे तू मानत रहे, आज के दिन पे अगर हम ना होई, या भौजी की इज्जत लूट लेते। का बात करते हैं? और का, हमरे साथे हम बतावत है, जबरदस्ती करत रहे भौजी के साथे। हमारे जना कहाँ पहुँचे, हमारे हथवा देख टेढ़ कर दिए। तोहरे साथे जबरदस्ती करत रहे? का, देखा था बार और कैसे बिखरा बाटे? बाल बिखरा दे। अगर कल के दिन पे हम ना होए तो भौजी के साथ ऊंच नीच होइ जाए। कहाँ बा, कहाँ बा? ओके बुलाओ तो, बुलाओ, कहाँ बा? हटे मुरा तो। रुको। बुलाओ, कहाँ बा भाई? तू बैठे, हम यहाँ से लिया के आवत है का। हाँ, लिया का। दवाई जा घर में धइ आवा। जा धइ आई। अब यार तू यार, हाँ तो भैया आइए, हथवा हमार टेढ़ कर दी ना। का हो रानू, तोसे ये उम्मीद रही, बतावा, तू अपने बड़वार भौजाई माई समान के साथ ऊंच नीच करता है? अच्छा भैया, सबसे ज्यादा ये हत्यारा रहेन है। हम बाहों में बाहों डाल के बैठे थे भैया। ए छोटका, ये तू गलत कहत हा। भौजी बतावा इनका। अब उन्हें छेड़खानी करत रहे हमरे साथ, ठीक है, उनके ऊपर दोष जिन द्या। देखा रानू, दुई जने झूठ ना बोल सकते, तू अकेला झूठ बोल सकत है, दोनों जने झूठ बोलेंगे। ये मेहरारू परपंच आई। अरे मामा, अगर हम ना हो तो भौजी की इज्जत लूट लेते हैं। रानू, तोसे उम्मीद ना रही, घर छोड़ के भाग जा मार तू। चला जाई। हाँ, निकल जा। तोरे इस भाई के हमका ना जरूरत है, समझा? अरे भैया, हम सोचे ना रहे कबो, इन घरे का हमार तो भाई होई के भौजी के साथे ऐस करिहे। इसमें भौजाई के हम चिड़िया चरित्र कबो नहीं अरे यार, तू हमार बड़वार भाई है यार, हम ना सोचा था कि तू अपने बड़का भैया के मूड़ काट लेबे साथ साथ। शांत रहा, शांत रहा। ते बताओ का बात किया? ए, हमरे साथ छोटकऊ छेड़खानी करते हैं। अगर ए छोटकऊ ना होते तो आज हमारी इज्जत लूट जाता है। भौजी एकदम सही कहा। बताओ, अब बताओ रानू, का करी बताओ? अगर भैया मेहरारू का अगर चौचाल में फंसा है तो ये चिड़िया चरित्र के चक्कर में भाई भाई के नाता टूट जाए। तोसे उम्मीद ना रहा, ठीक है, तू हमरे कोखी के भाई बाट्या, तू ऐसन करत बाट्या। नहीं भैया, भगवान देखत है। भैया झूठ बोलता है। ई भैया झूठ बोलता है, एक दिन यही बात हकीकत में आए, जौन हम कहत हई। भैया ही सही कहता है, देखा बात हकीकत में आया है। रानू देखा, तू हमरे निगाह से गिर गया, एकदम तू ऐसा काम कर दिया। अब तोका हम अपने नजर के सामने ना देखे चाहे, घर छोड़ के निकल जा, नहीं तो हम बहुत मारो, मारो पड़ गए। एक दिन देख ले भैया, ये बात सच बनाया। भाग जा रानू, अब हमरे दिल में तोरे लिए कौनो जगह ना है बा। भैया बहुत सही काम करे यार तू। ठीक है, दिमाग हमार डिस्टर्ब हो गया, जा। का बा? उतना दूर से चढ़त की आए, उतरे प्रतापगढ़ स्टेशन, आवत मान एक लोटा पानी के पूछे, जौन आफत प्रकट होई है सामने। अब का करी भैया? पनिया पीबे ले आई दी। ले आए, दे देना, हम खुदे जाए पी ली। एक काम करा भौजी, खाना तू जा बनवा, पानी छोड़ा, खाना बनवा। भैया भुखान है। भैया, हाँ? देख ला, आगे के सामने आई गया। बात सही कहा था। हम ना बचाए हो तो गलत हुई जात घरे में। अरे मदन, तू केथा खातिर रहा बतावा? हम ना रहब, तोहार जिम्मेदारी है पूरा देखे के। बिल्कुल जिम्मेदारी है क्या यार, तू ना रहबे हम देखब। ठीक है। जैसे तोहार मेहरारू वैसे हमार भौजी। हाँ, हाँ, सही कहा था। ठीक है भैया, कहा थे तनिक चलता खेतवा में देख जाए, साँड़ आवत है। चला देख ली। आवा। एका खोलबू अब तो? खोलत है, खोलत है। बांधे ही खोलब ना। एक्टिंग देखो एक नंबर करे ना। हाँ, एक नंबर करे एक्टिंग। देखा एकदम सॉफ्ट है, कौनो दिक्कत ना है भैया। जब कुछ भइन न रहे तो कौन दिक्कत होए? कहा थे भौजी हो? हाँ? आम का कोसली कटहर का कोवा, भौजी तोरा कोरवा में कबहू न सोवा, भौजी तोरे कोरवा में। चला बिछावत ही, लेटा सोवा। अच्छा भौजी, अब हम लेटा तोरे कोरा में? हाँ। बिछावा तो फिर, इहे दिन का तो इंतजार रहा नहीं। बस करा भौजी, बस करा, बस करा। लेटे दे हमका तनी के। का मस्त है गद्दवा है भौजी। गद्दवा मस्त है ये बाटे। ए भौजी। हाँ? तनिक हमार गोड़वा के अंगुरिया फोड़ दे तो। गोड़वा के अंगुरिया फोड़ दी? हाँ, तब लेटा। फोड़त ही, रुक जा। हेंग होवा। हेंग होई? तबे बैठ, बैठ गई क्या? अब बैठा चाहे जौने में, लेकिन तू हमार गोड़वा आज मेज के फोरन दे। फैलउब्या गोड़वा? जैसे कौनो कसर नहीं भावत हुआ, दाब देत गया है। नीचे सही की बतावत हा। ए भौजी, तनिक अंगुरिया फोड़ दे, ये वाली। अंगुरिया फोड़ी? हाँ। फूटेगी ना, फूटती ना। भौजी, एक ही बात बताई तो का? हाँ? अगर हमार मेहरारू है तो वो हमारे ऐसे फोरे? हाँ, हाँ, काहे ना फोड़े? अच्छा। अबे मदना, उठ। भैया? मदना उठ, और जहरैली ना के निधारा होते। का भवा? करत या मुँह काला, देवर एक साथ है। खबरदार भैया। ए बे मदना, बोले ना, मरे कंटा पर किताब है। खबरदार। चुप। करे जहरैली नागिन। का भो बतावा? का कर दिया? देवर के साथे मुँह काला कर दिया? मुँह काला ना है, तने इनका गोड़वा पिरात रहन तो हम कहे लाओ। कबो हमारा गोड़ मीजे है, बताओ, मीजे कबो गोड़? सुना। गोड़ मीजे दिया उनका, बाहू में चपकावा दिया, उंगली फोड़ दिया, हम देखा था इस बैठे बैठे सब। सुना, और सुना। ते इतनी बड़ी नागिन यहाँ हमरे भाई भाई अलग कइ दे। जैसे तू सोचा भाई भाई गद्दार बनाई दे, ओको बाहर निकलवाई दे भाई हमरे। जैसे तू सोचा था वैसे कौनो बात ना आया है। जौन तू सोचा था उहे है। ए मदना, होश संभाल लेते। होश संभाल ला तू, ठीक है। जब दुन्नो जने नामर्द रहबे त मेहरारू कहाँ रहे? जे मर्द रहे, उही के लगे त रहे। इन तोहार मेहरारू ना है, आज से हमारे मेहरारू हैं। कौनो दिक्कत? का कहता रे? सही कहा था ये। हमार दवाई चलती है, तोको पता ना है रानी। हाँ, तो हम कितने दिन सबर करबे, तो है बतावा? कितना दिन सबर कराएं, बतावा? उ भाई हमार गलत ना रहा, सही रहा नी, ठीक बा? तोहर दोनों जने को चिरिया चरित्र देख चुका रहा नी। और एक काम कर, दोनों मिला निकल गए रे बहरे। एक काम करा तू, ना हम निकलब ना ए निकलिहैं। तू हियाँ निकला तुरंते, राजा रानी खान रहा दोनों जने। तू नालायक, कम से कम इतना सोचे हो तू। का सोची? आदमी अबे बाटे, तू देवर कर दिया। ना मर्द है तू। तोरे साथे ना रह पउबे हम। हम ना मर्द ना है, ठीक है? ता परीक्षा लेत रहे, तू कैसे बाटू? एक काम कर। 2-4 साल में पता चल जाए कौन नियत के यहाँ तू। समझ में आई हमका। अब तोरे जैसे औरत के हमका जरूरत ही ना है। एक काम करा, तू दोनों जने निकला। भौजी हो। कहाँ निकली बे? भौजी ना, तू हमार मेहरारू हो। चल निकल दोनों मिला। एक काम करा भौजी, मारा एक तो पहले मार होती यार। भौजी मारू ना है। मारे तो भाग लेन तो का करी अब? तोरे मया है, बे ना मारू। मया होया ना, न जान गया कि नहीं? मया ना है ना, तब हमारे अंगुरी फोरा। फोड़त ही अंगुरी तो है। कहा तही? हाँ? जाए दे, ओइसो ना मर्द रहन। हाँ, ना मर्द रहबे भए रे। अब लेकिन कहा तो रहन, हम तो परीक्षा लेत रहे। अब पता ना सच्चाई नहीं पता होए। फूट गया है अब तो अंगुरी उंगुरी। कुछ बनायो ना यहाँ? हाँ, खाना पीना बनाई, चल दी। चला, चला, फर्स्ट क्लास खावा जाए दोनों जने। आवा। भानु भैया, भानु भैया, भानु भैया, भानु भैया, भानु भैया। हमार रानू भाई कहूँ बोलता है का? कहाँ हा रानू भैया? रानू कहाँ बाटा? रानू भैया कहाँ हा? भानु भैया, भानु भैया। रानू भैया। भानु भैया। रानू भैया, कैसे पागल हो गल भैया यार तू? कहाँ? अरे रानू भैया, रुक जा, रुक जा, फोन आवता है, इसे रुका रहा। रुका। जा, जा, फोन वोन ना उठाओ। रानू भैया। रानू भैया, पहले चप्पल नीचे रखा। कैस पागल हो गया का? सब बंद करा यार। मतलब कि तू घरे से तोका निकाल देन तो पागल हो गया। नहीं भैया, हम सच बात देखावत रहे, नहीं देखावत। नहीं, चुप रहा, बतावत ही हम। गलती तो है ना रही, ठीक है उमा? गलती मदनुआ के रही, हमका सब पता चल गया है। अब चल के ओका बतावे के बाटे, ठीक है? हम तोका कहाँ कहाँ ना हेरे, बतावा। बाबू कहाँ है बाबू? बाबू पता ना है कहाँ है बाबू, होतन तो ये दिन देखा इनका ना आवत। कहाँ गए रहे तू बतावा, इतना देर से तोका हेरत ही। चला। चला। रानू भैया। हाँ भैया। का हाल बनाए रही ना, पहले तोका हम घरे लाई चलब, ओकरे बाद तोहार हाल ठीक होए। खुश रहे भैया, सब सही है। तोका अब कौनो दिक्कत ना है ना? नाही, कौनो दिक्कत ना है ना। तोका कबो उनके महसूस होए न देबे। हम है ना, कौनो दिक्कत ना है ना? हाँ, कौनो दिक्कत ना है ना। और बताओ भौजी। ठीक है। ठीक है सब? हाँ। कहत ही? हाँ। सोचत ही आजकल डिजिटल जमाना चलता है, इंस्टाग्राम का जमाना चलता है। हाँ, इंस्टाग्राम का जमाना चलता है। एक ही लावा सेल्फी खींची डाला जाए इंस्टाग्राम पे, देखा जाए कितना लाइक आवत है। हाँ, चला। आओ भौजी, स्माइल करो तो। तनिक और ढंग से। अरे तो सस्ते से। हमहू आई, लेबे? रुका, रुका। का बात? फिर तू आई गया ना? उठ, उठ। भौजी, यार, आओ तो उठा। बोला। दुश्मन मिले सबेरे मगर भाई गद्दार ना मिले, रड़ुआ रहे जिंदगी भर मगर करकसा नार ना मिले। ई का तू कहत हा? सही कहे। यानी हम गद्दार हैं? और का? हम गद्दार हैं? भाई भाई में दुश्मनी करा जा और तू आ बदतमीज नालायक, मुंह काला करत है भौजी के साथ अपने। देखा, हम गद्दार ना है। चुल्लू में पानी ले, दोनों जने दरक के मर जा। और लूला बन गया रहू जब हमारे। एमा कौनो गलत काम ना है। इनका ये 6 महीना दवाई करे के, 6 महीना दवाई करे के, कब तक भौजी बर्दाश्त करे के? हमका किराया लाइन कहीं देवर जी तनिक चला रोमांटिक मूड बनाई ली। तोहरी के नाम है हथियार होए, तमहू मान ले, तमहू कहे रही नहीं। पता ना, तू ना माना रे। क्यों मजबूरी समझे? कैसी कैसी कहे रहे थे? जब तू नामर्द निकल गया तो हम का करी? दूसरे के मरद पे सिंगार जिन जतावा, गली गली में गोरिया नाक जिन कटावा। देखा भैया, गली उली के बात नहीं ना, घरेन का बात क्या, घरेन में दाब के रखा। का दाब के रखी? नकिया त कटा दे दोनों जने, छोट हो के। कर, गेट आउट, निकल दोनों मिला। गेट आउट, not out, हिस्सा बा एमा हमरो सबके ऊपर। हिस्सा बाटे? हाँ। रुका, हिस्सा ता दे नहीं थी। काहे बिना मारा? मारा? ए मोरा। ए नहुक दे भैया। ओए। अरे, मारा जी, मारा। हिस्सा लेबे? नहीं। उठाओ, तू मार देन पेटवा में हमरे। का बा ओए? काहे बिना मारा? ड्रामा मचा है? कुछ ना बाबू, तोरे समझ के बाहर है। मैं समझ बाहर है? यह रवा अच्छा है। भालू। बात ऐसन ही है कि ई हमरे मेहरारू फंसाए लीन बाटे। अच्छा है। और यो एक बात मान दिया, दोनों रगड़लिए मना होता, और एका घर से बाहर निकाल देना, हमहू निकाल देन। और बाद जब पता चले, हम एका हेर के लाए, पागल हो गया रानी। अच्छा। और तोर इतनी बड़ी हिम्मत बढ़ गया तोर? हिम्मत ना बढ़ी है। देखा पहले, इन 6-6 महीना दवाई चलाई है, तो कितना दिन रहू बर्दाश्त करें, बतावा? तोसी एक जिम्मेदार हवे, ते जिम्मेदार हा, पूछता ही तोसी। हम कहे भौजी, कहे ना? हम कहे हमार भौजी हैं, थोड़ा योगदान भौजी, कर भौजी दे। बताई सवाल होगी ना? बाबू। ठीक कहा है। मन का? तो शांत रहो पहले। ठीक है। ठीक कहा है कि पानी की जोन गिरवा होती, जोन ना पानी में रहा जाए, उनका उठा के अगर टांग पकड़ के झूले अगर निकाला ना, फिर पानी में कूद तो जाए। चला हमारा हिस्सा बटा। अच्छा, एक हिस्सा। एक गाँव से उठा के लाए रहेगा? ये हमारा लड़का रहा, तो दो जने राजा का लड़का रहा। ये जो हमारा रहा, मगर हम राज खोले नहीं आता। हम कहे तीनों भाई भाई तरह रहा था और तीनों दिन रहबे करे में, मगर ये यहाँ काबिल लाया है। अच्छा, एके मतलब हमरे खियाँ तू नौकरी करत रहा? हम नौकरी करत रहे। तो रहिया, हम अपन लड़के समझ पाले रहे, तू नान नान रहा तो आज बाप महतारी मर गए रहे। बाबू सही कहत है भैया। चला एक काम करा, हमारे हिस्सो उस्सो मिले कुछ। उतारी जूता, दे दी तो का हिस्सा भाई। रहा जाए सबक पाई क्या है, एक अगर निकाल देते, एक जोटा ही चले, अपन वही मरे कुरिया में रहे, वो तो ठीक होए। जा निकल, गेट आउट। नाही, कहाँ जाबे हम बतावा, हमारे घरे शादी बाबा, हम कहाँ जाबे? करम करे, हाँ, करम करे, हम बतावा। चला हुआ चली अब, चला। जा, दूसर औरत लाई आया। तू सबे रहा, ठीक है? ठीक है बाबू। बैठा बाबू। बैठा बाबू। तू कहाँ जाएगा? अब चली ना, बेटो, आप तो कम से कम अपन संपत राजपाट तो है। नहीं, नहीं, ये हमार थोड़ी ना है, तारे बाटे, हम सब रहा। बाबू रहिए, बाबू ना जाइए। ला, कहा था तो रुक जा, नहीं, कोनो बात नहीं है। आवा बाबू, घरे बैठा। जा, ठीक है, कोनो बात नहीं, नालायक निकल गया हमारे वाला। अरे बाबू, हम और टाका लड़ाए रही, लेकिन हम नहिकार दीन ही। चला ठीक करे बेटवा तू। हाँ बाबू। ठीक करा। ऐसे रहा दोनों भाई मिल के रहा ना। दूसरे औरत, पराई औरत कहे में, जोटे भाई भाई दरार नहीं डाले कभो। नहीं बाबू। एक कोखी पैदा है ना, वो तो दूसरे की लड़की है ना, तो कभो भी दरार पैदा कै सकत ही? दिमाग से काम लेहे बेटवा। हाँ बाबू। ठीक है, चला बेटवा, आओ चली जाए। भैया, रे राम। तो भैया बाबू रे, आप सबका स्वागत है हमारे चैनल अमित कॉमेडी शो में। और भैया रे, ये वीडियो आप लोग का अच्छा लगा हो ना, तो एक ही प्यारा सा कमेंट करें और लाइक कर ले, और चैनल पे जे जे नया से हो ना, चैनल का सब्सक्राइब कर ले। और भैया रे, वीडियो हमारे जहाँ जहाँ से देखत आए ना, एक एक कमेंट प्यारा प्यारा से कर लें बस। ओ भैया, अरे हमारे एक बहुत तगड़ी कहानी शूट होत गया है, भाई बना भाई का दुश्मन। आधा ज्यादा शूट हो गया, थोड़ा बहुत बची है, वो आए एकदम जान ले कि फुल वॉच करिए और वायरल कर दें वो वीडियो। काहे कि पहले जौन प्यार दुलार देत रहे, अब ना देता, देखत है व्यूज ना देते हैं। थोड़ा सा मोह लापरवाही करे वीडियो डाले में, मगर अब वीडियो आए, बढ़िया व्यूज दा और प्यार दुलार बनाए रहा भैया। भैया, एक नंबर वीडियो आई, एक दर्दनाक कहानी है, लगभग कम से कम 1 घंटा प्लस किया है। भैया, ये सब देख लेते वीडियो ना, एक अच्छी नसीहत आप लोग को देखने मिले, जो तो कैसे भैया जो तक कीन जाए, कितने साथे कैसे बर्ताव कीन जाए। ठीक है, भाभी माँ के समान होती है भैया। देवर जो है भाभी को प्यार, मोहब्बत, लड़ाई झगड़ा सब कुछ भरपूर है भैया। ये वीडियो जरूर देखिए, फुल वॉच करिए भैया आप लोग। भैया रे राम राम। ये रे प्रणाम।